लो, गोड़िया पे झलुआ झूलो भैया। कौने वारी जाई बेचे, किधर जाई बेचे, किधर जाई? ये गाँव ज्यादा बिकात उकात ना है, ये गाँव चला, ये गाँव ज्यादा बिकात। चला मेरी चंपा चमेली। साले बड़ी गर्मी है, पसीना छूट जाता, सवेरे निकला ही, टायर वायर ना बिकात है एको। भैया टायर ले लियो, टायर, टायर ले लियो, टायर। कौनो अउते ना ना भाई, बड़ी गतिया है, कहूँ टायर सायर लेबे ना करत। अब गुड़िया सुड़िया कौनो मनउबे ना करते, पता ना का हुई गया है। पहले का आदमी बहुत झलुआ सलुआ खूब झूलत रहे, अब के आदमी कौनो न टायर लेता है, न कौनो पता ही नहीं। उसके बाद आगे आगे। और टायर ले लियो, टायर ले लियो, घर को झुलाओ, अपने भी झूलो। टायर ले लियो, टायर। ये गौना न सुद्धा होइगा का? कौनो निकलते ना ना घर में से, सब बिकाते ना ना। को आज कानी के मुँह सू देख के उठा ही, को बिकाते ना ना, गति है। सवेरे सवेरे आज कानी के मुँह देख ले। हे बजरंग बली बिचाए जा का जनी। बड़ा पिछवा हल्का लागत है। हमार टायरवा कानी कहाँ गिरी गा? अरे राम, पिछवा वही वाली गिरा हो जाए, देखी। कौनो चुराए नहीं, देखा ना है ना दूर तक। वाह, गिरा है, अरे जाए लेके आई दौड़ के। अरे हाँ। लॉकडाउन भले कहूँ लेस ना, नहीं तो आज हमार नुकसान हो जाए बहुत। भले बच गया, अच्छा करम करे रहे, आज बच गया हमार टायर, नहीं तो गिर जात, मिलबो न करत। बिकात ना, न कहूँ अब्बे हमार चूना लाग जात। चला आज बेच के रहब, निकला ही घरे बिना बेचे जाबे न घरे, हो जा चाहे जो। आज इस तो पता ना के मुँह देख ले ही, आज तो बेच के जा बस चाहे जौन हो जा, चलते ही। अरे राम, बड़ी परेशानी है, बड़ी। टायर ले लियो, टायर, टायर ले लियो, टायर, ओ टायर ले लियो, झलुआ झूलो ना। ओ अरे गुड़िया, गुड़िया, झलुआ झूलो, गाना गाओ। अरे भैया, कौनो निकलते हैं ना, ना कहूँ घरा में से। सब पता ना कहाँ सुनसान है इलकवे पूरा। पता ना का हाल है गौनम का निकाल। आज इस तो कान की तो मुँह तू देख नहीं। चला मेरे को। हाँ, टायर ले लो, टायर, टायर, टायर। टायर ले लियो, टायर ले लियो, गुड़िया पे झलुआ झूलो, टायर ले लो भैया। भैया टायर ले लियो, टायर ले लियो, गुड़िया पे झलुआ झूलो भैया। त्योहार आवा है भैया, त्योहार पे लियो। ये कौनो होते ना, ना चली अब उधर कतौ बेचे। ये साली गजब फंस जात है। ए भैया रुका, का बेचत आई? भैया त्योहार आवा है, टायर वायर बेचत है, झलुआ झूलेगा। ई पुरान जमाना चला गा, ई टायर वायर तो कहूँ ले लेवे ना। ये गाँव बेचा ना। हाँ। हाँ, अब शुक्र मनाओ कि सब शहर चला गया है, बहुत मारा जाते हैं यहाँ। पेड़े में बाँध के मारा जाता है, ओका सब लेके चला जाए गाँव से। जाते का इतना गोर्रात है यार, छोट भरे का है, अपने गाँव से न बना। गोर्रात नहीं ना, बतावत ही तो का भैया, समझावत ही। चला ठीक है यार, तू छोट भरे का गोर्रा है, ले तोरे गाँव आवा ही। हमार चैनो उतर गया। अब चैने उतरा था, तब मारा जाबा। जा, चल। चली भाई। ले लियो भैया टायर, भैया टायर ले लियो, त्योहार आवा है भैया। अपने घरे के झुलावा, अपने घरे के झुलावा, अपने गाँव के झुलावा भैया, अपने परिवार का। टायर आइ गया भैया, टायर। थक गएन भैया, ये गाँव का बताई, आज कानी के मुँह देख के उठा रहे न, एको बिकावे ना भाई, गतिया है। सही कहत रहा लौंडवा, रिवाज उवाज खतम होइ गा है। लेकिन तभो एक ठी गाँव है बहुत खतरनाक, वो गाँव में शौकीन है त्योहार व्यवहार के। अब वही गाँव चलब, वही गाँव में हमार पक्का है बिकाई जे सब माल। अब तो वही गाँव सलवारपुर के गाँव चली तबे बिकाए। चला भैया, ही मुड़ाई ला। चली भाई, मुड़तू ना है ना, तनी टाइट हो गया। चली भाई, ये घाटा। भाई लोग, हमारा वीडियो ज़रूर आपको पसंद आया होगा। लाइक करो और कमेंट करो, हमारे चैनल को सपोर्ट करो। और भाई लोग, अगर जो गलतियाँ हो उसे माफ़ करो। और भाई देख रहे हो इतना मेहनत कर रहे हैं, इसलिए इसे हर एक ग्रुप में शेयर कर दो, व्हाट्सएप मतलब हर एक जगह पर शेयर करो। भाई लोग, अपने भाई को सपोर्ट करो, अपना भाई छोट समझ के। बस, जय हिंद।